लगाओ गुरुजी, लगाओ। गई? हाँ, गाओ। अब बोले जिन। अरे ना बोला गुरु, ना बोला। हेडशॉट दीने तीन चार। चला शुरू करा। चला। अरे जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना। फिर, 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 फिर। ए, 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 ए। मार साला, मार, मार, मार। राजू, रुक जा, रुक जा। चल बैठ, बैठ, जो लोटे गवे। हाँ? काहे मारा भैया? अरे, गाय ताव ना ये कर, काहे मारा है? ए गुरु, ए, हमरे चेला क इतना अपमान नहीं करा। शांत रहो। अरे बहुत कुछ जो सुन के आई हो तोरे लगे। शांत रहो पहले। कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़ा हमार हाथ खाई। हाँ, तो खोवे के पड़ा, लेकिन ये के हट टपटपात है बड़का? अरे मार, एकदम फर्स्ट क्लास चेला है, नंबर वन वाला। ए भैया, ए चेला, हट जा, गद्दी छोड़, गद्दी छोड़। अब हम ऐसा गाय देब ना कि हाँ, मुड़ जाबा तू सब। अब भाई, हमरे चेला नुकर के बड़का एक दिखावत है। कवन गाय तू हवा मुड़ावत है? चला, सुनो पहले। हाँ, गाय के हवा ज्ञान की बेइज्जती जिन कराया। कपड़ा तो चला। जानी शांति रखा, शांति। चला, देखत रहे चेलवा। हाँ, अरे सुनिए। हेडशॉट तुरंत कर दे, हम बहुत दे दे। ए भैया, हेडशॉट पहले देख, देख सोचा कि हमारी न दे दी हेडशॉट। चलो, ठीक है। ठीक है ना? गड़बड़ाया था। हाँ। गड़बड़ाया। अरे गुरु, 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 गुरु। गड़बड़ाया, ये नियम है। हम तो सोची ढोली उठा पटकी जाते मुड़वा। शांति, शांति, शांति। चलो, जय। हाँ, चलिए। ये हमके दुलही चाही। आहा! ये हमके दुलही चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। ये हमके दुलही चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। स्टाइल वाली ना, ये फैशन वाली ना, ये लपकई वाली ना, ये हीरो वाली ना। हंसत आय, हंसत आय। ए, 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 पहले रुका। हंसत, हंसत, हंसत। एक हाथ मार पहले। रुक। मार दे, फाड़ दे। यहाँ आओ। अरे चला भैया, यार, यहाँ आओ। ए, ए, बैठ जी, बैठ। बैठ। बैठे भैया। पहले अपने चेला समझा दे गुरु। गावत रहे, धसिस कैसे ही? हाँ। अपमान कैसे करे गुरुजी? बताओ। तहार अपमान कैसे करे? अपमान? हमसे ना सही जाए गुरु। ए, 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 बस, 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 बस। ए, भैया, ए। अच्छा यार, अब ठीक है गुरु। हाँ। बैठा, बैठा। लेकिन एक बात बा गुरुजी। हाँ। मैं चेला का। अरे नवा। अगर हमार सड़क जाए ना, ठीक हो ना? हम इंसान का ये अपन नहीं गुरु, नहीं, नहीं, तू नहीं। अपन शांत रहा। गुरुजी। हाँ, रुक, बीच बोला थे। गावत बहुत बढ़िया है। अच्छा गुरु। हाँ, बहुत बढ़िया गावत। हाँ। लेकिन गाना का थोड़ा सा जौन लय बना है, गंध स्वर में चला जात बा। गंध स्वर में। हाँ। गंध स्वर में? हाँ, गंध स्वर में जात बा। अच्छा। थोड़ा ओका सुधार ले। अच्छा, सुगंध मलाई। हाँ, सुगंध अच्छा, ये बात। हाँ भाई जी, जल्दी से कह देता है। आ जा गुरु। कह देता है। चला फिर उठावा वही पे। चलवा। हाँ। तेरे ए गुरु, एक गाना गाओ, हम दूसर गाओ। गावा, गावा। दूसर गाओ बे? दूसर गाओ। गावा, देख, गावा। दूसर गावा। कान मिला रे, थोड़ा सा। मिला। चमक, चमक, चमके। एकर मुँह ना निकाल गावत की। देख, देख। ए गुरु, समझाई दे अपने चेला का। चुप। बहुत होई के बाटे अब। यार, भाई, तू कैसे मजाक करत है? ए, लो दे। अरे गाना गावत है, गाना गावत अरे हम गावत है, हमार मुँह। अरे का बोलते हैं? अरे देखे वाले के मुँह अच्छा लगा चाहिए ना। ए भाई, हाँ। पहले शांत रहो। मुँह देखा, मुँह देख रहा, तू निक लागत, गाना ठीक ठाक गावत, गावत, गावत। हाँ, नहीं, तू ही कहा क्या? हाँ? तू काहे बड़ी सुनत जाते हैं? चल। ए गुरु, हम गाना तबे गाओ, जो, ना बोलो, अपना चेला जबान बंद करा दे, ना बता। बोलो, ना बोलो। बोले जी ना। हम बोलबे नहीं करा। ना बोला बा। हाँ, बोले जी नाचे। हम बोलबे नहीं करा। जब अब की बढ़िया दान का नाचे। हेडशॉट दे दे। यार, हम बोलबे नहीं करा। नाचा, नाचा बढ़िया ना बोला बा। चला गुरु, दूसरा गाना। हम बोलबे नहीं करा, बोलते नहीं यार। ना बोलब यार, भाई साहब। दुश्मनों ने तो दुश्मनी की है। ना बोलब यार, तू बाबा। दोस्तों ने क्या कमी की है। ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है, ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है, अच्छा खासा दोस्त दुश्मन बन जाता है। ओ, अच्छा खासा दोस्त दुश्मन बन जाता है। ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है, ऐसा भी देखो वक्त जीवन में आता है, अच्छा खासा दोस्त दुश्मन बन जाता है। ओ, अच्छा खासा दोस्त दुश्मन बन जाता है। आज से तू हमार शिष्य बन गया। आज तो वाह गुरु। शिष्य बन गया। ये बात पे एक गीत और ला। ले, ले, फिर ले। हाँ, ले फिर दबा का। कहाँ बा? आज तो गुरुजी। हाँ। कहाँ बा? खुश। वह ना है ना, हमरे मोहल्ला में बा। अब तो कहता है ले, तो कहाँ ले वहाँ से, उन्हां से लेके आया। जा फिर। तेरा नाम जाने वफा है। अखियन चोक दे, अंगुरिया गुरु बताए। मगर तू बड़ी बेवफा है। मेरी जान तुझ पर फिदा है, मगर तू बड़ी बेवफा है। वाह, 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 वाह। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ऐ मेरी मोहब्बत की तौहीन होगी। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो ऐ मेरी मोहब्बत की तौहीन होगी। भरी बज़्म में तुझको रुसवा करूं तो, भरी बज़्म में तुझको रुसवा करूं तो, ऐ मेरी शराफत की तौहीन होगी। तेरी बेवफाई का शिकवा करूं तो, ऐ मेरी मोहब्बत की तौहीन होगी। चल रहा भैया। गाइस, तो अगर वीडियो आप लोग को अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिएगा और चैनल पर अगर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा, बेल आइकन दबा दीजिए यार, और एक प्यारा कमेंट कर दीजिए यार। झटका फटका बहुत बढ़िया गाना गाए भाई साहब। आप सब तो आज पहली बार सुने बा, इनके नाम से बहुत दिन सुनता है, एकदम फैन हो चुका है भाई साहब के। और सर जी, गुरुदेव, बहुत बढ़िया गुरुदेव। टेंशन जिन ला, नंबर 1 पे जात जाबे। नंबर 1। बिल्कुल गुरुदेव। अब भैया एक बात सुन ला, ये हाँ, इनका चैनल गुरुजी, गुरुजी कौन चैनल? पुक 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 पुक। पुक पुक कॉमेडी। पुक पुक कॉमेडी सब्सक्राइब। भैया लोग बहुत मेहनत करछन। हाँ भैया लोग, आप सब प्यार दुलार चाहिए, आप सब लाइक करा, सब्सक्राइब करा, कुछ ज्यादा से ज्यादा शेयर करा। हाँ, और सपोर्ट जरूर करा इनका। और वीडियो केवल मनोरंजन खातिर रही है, तो जिन्हें दिल पे जिन ले जाया। बस भैया। और अगर सीखे को तो गुरुजी बाटे ना। हाँ, हाँ, गुरुजी बाटे ना, आपको सब आई जाए, कौनो दिक्कत ना है, सिखाए दे गुरुजी। तो मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।